अरे जगते चला जाए, इहाँ केहू ना रहैया, जगते चला जाए, इहाँ केहू ना रहैया, जगते चला जाए। रुको जरा। ब्रह्मा चले गए, विष्णु चले गए, ब्रह्मा चले गए, विष्णु चले गए। कौन है रे? अरे चले गए, हरे राम चले गए कृष्ण जी, अरे बंसी के बजैया, जगते चला जाए, इहाँ केहू ना रहैया, जगते चला जाए। ये संसार मृत लोक है, जो आया है वो जाएगा, लेकिन आज के जमाने का नियम बिल्कुल बदल गया है भगवान। ऐसे जजमान हमरे आवे हो ना, लिया हमरे काली हो ना, हमरे चेलवा का ठीक। गोड़ लागी बाबा जी। प्रणाम, प्रणाम बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा। बैगन। बड़ी समस्या है बाबा जी। बड़ी समस्या है? हाँ बाबा जी। अरे तो समस्या दूर करे खातिर कहिया बैठा ही, सुन लियो हमर काली हो ना। बताई बाबा। हमरे पति के ना इतना अच्छा अच्छा खाना बनाई थी, हमरे थाली के उनके खाने नहीं अच्छा लागत। तोहरे थाली के अच्छा लागत है। तोहरे पति का तोहरे हाथे के बनावा खाना नहीं नीक लागत? नहीं अच्छा लागत उनका। अरे सुन लियो हमरे माई हो ना काली, अरे भैरव धीरे मा, भैरव धीरे मा। बताई बाबा। हाँ। वो हमरे लगे नहीं होती, दूसरे के लगे जाती, तैहरा के लगे। अरे बहुत बड़ी समस्या है दुल्हन तोहार, बहुत बड़ी समस्या है, बहुत बड़ी समस्या है। ए काली, जल्दी से, जल्दी से पकड़ के ला। ऐसी कौन सी समस्या है कि दूसरे के लगे इसका पति जाता है? दुल्हन। हाँ बाबा जी। तोहरे पति के ऊपर कौनो जौन है ना, डाका डावत है, डाका। अच्छा बाबा जी। हाँ, तो कौनो दूसर डाका नहीं डावत है, तोहार बहनिये, छोटकई बहनिये डाका डावत है तोहरे पति के ऊपर। अच्छा बाबा जी। हाँ, तोहार बहन कौनो वहाँ शालिनी नाम है का? हाँ, हाँ बाबा जी। वही शालिनीये तोहरे पति के जौन है ना घुमावत है खूब गाड़ी पर से, यही बरे तोहरे लगे नहीं आवत है। अच्छा बाबा जी। हाँ, जल्दी और कौनो समस्या हो तो बोला। 5 साल होइ गए, गदेल नहीं भइन बाबा जी। अरे दुल्हन ई बतावा, 5 साल होइ गए, लड़का जब तोहार मनसेधू तोहरे लगे अउते नहीं ना, तो लड़का कहाँ से होई? तुका स्वयं सोचे के चाहिए ना दुल्हन। हाँ बाबा, यही समस्या है। तो का चाहत यहाँ तू? अभी समस्या हमार दूर कर दे, यही चाही थी। अच्छा, समस्या दूर करवाबू? हाँ बाबा जी। अच्छा, रुक जा, तनी से ऐसे हाथ उठावा। अरे दुल्हन। हाँ बाबा जी। तू चाहत या कि तोहार पति तोहरे लगे आवे ना? हाँ। अरे भैरव, तनी धीरे मा, धीरे मा भैरव। आप कौन? तू चाहत या कि तोहार पति तोहरे लगे सोवे, तोहरे लगे रहवे, तोहरे पास बच्चा होए ना? क्या सीन है। अच्छा, तुका एक काम करे के पड़ी। आज के जमाने के जौन पति है, मनसेधू है ना, उ वही मेहरारू के लगे जाती, जौने मेहरारू के छोट छोट कपड़ा होय। हियाँ तक के कपड़ा ले ले, हियाँ तक के आधे कट के कपड़ा पहिना, और हीरोइन के तरह लिपस्टिक, पाउडर, क्रीम लगाए के, चश्मा लगाए के तब बैठा वो पर स्टेज पे। तबे तोहरे लगे तोहार मनसेधू जाई, नहीं तो कबो तुका घासव ना डाई दुल्हन। कौन है रे? ठीक है बाबा जी, ठीक है। ठीक है ना? ठीक है। 500 रुपया बाबा के दक्षिणा होत है, ला के चढ़ा देऊ बाबा के चरणों मा, ठीक है ना? ठीक है, ठीक। तो आज के बाद तोहार मनसेधू तोहरे खातिर का पगला जी, तोहरे पीछे पीछे दौड़ी, लैट्रिन करे जाबू तो तोहरे साथे लैट्रिन करे जाई। सुन लियो हमर माई हो ना। जा, आज के बाद तोहार कल्याण होइ जाई। ठीक है बाबा जी। जा, जा, जा बच्चा, जा, जा। ठीक है, जा। जा। ऐसे जजमान हमरे आवे हो ना। धीरे मा, धीरे मा। अरे, अरे बाप रे। आज सच्चे, अरे बाप रे। अपने पूरी जिंदगी। शांत, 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 शांत बच्चा, शांत, शांत बच्चा, शांत, शांत। अरे, आज पहली बार चुड़ैल से पाला पड़ा है। हमको लगता है जो है ना, कोई बड़ी चुड़ैल का साया है इसके ऊपर। अरे बच्चा, अरे बच्चा, शांत। अरे तोरे इतनी हिम्मत, कहियन तक का खींच के लायू। आज तुमका चबाई जाऊँ, आज तुमका चबाई जाऊँ। अरे तो हमका का चबा डबू, तोरे करिया घिला देबा बहिन हम। आज तुमका चबाई जाऊँ, मार जाऊँ। चबा डबू। अरे धमाऊ तोहरे बाप, तोहार बाप ही। हमका चबाई डबू। रुका तो बोलावे परी, हमका काली को बोलावे दियो। सुनो हमरी तू काली हो ना, हमारे दुआरवा तू आवा ना। एका तू लई जा चबाई हो ना। बाप रे! अरे दादा रे! इधर आओ। तुम्हारे गांड में जितनी ताकत है, मैं अच्छे जानता हूँ। तुमको किसने भेजा, मैं ये भी जानता हूँ। नालायक कहीं की, छोड़ेगी कि नहीं छोड़ेगी इसको? छोड़ेगी कि नहीं छोड़ेगी? नहीं छोड़ूंगा। नहीं छोड़ूंगा। नहीं। चल। ये का देखा था ना? ये काली का वो है, इसमें खून काली का रखा हुआ है, पिलाऊंगा खून काली का तुम्हें। चल, मुंह खोल, मुंह खोल। बाहर गांड फट जाई भाई, धुआं निकरी, धुआं। बाबा बवंडर खिया आई यहाँ, फंस गया चाल मा। चल बोल, के कराइस रे, के चढ़ाइस तोरे के ऊपर, लड़के के ऊपर? अरे बतावत यहाँ कि मारा भाई ते भारा है पर बे भाई, मारा मुहे मारा फाड़ जाबे। बताओ क्या कारण है? बाबा। हाँ, बोलो। ये हमरे गर्लफ्रेंड का। हाँ। हमरे गर्लफ्रेंड के साथ ही हम लेकर आए घूमे भाई। हाँ। वही कादी ने काम पकड़े हैं। गलती तुम्हारे साथ हुई, बहुत अन्याय हुआ है तुम्हारे साथ। बाबा। हाँ। हमरे गर्लफ्रेंड का फंसाई के। हाँ। ये दोनों मिलके हमका मार डाले हैं। तुमको मार डाले तो? अगर तुहू बोलबे बीच में तो तुहू चापब। देखो जो है तुम्हारे साथ गलत हुआ, मैं मानता हूँ तुम्हारे साथ गलत हुआ, तुम्हारे गर्लफ्रेंड को पटा लिया, तुमको मार डाला, गलती किया इसने तुम्हारे साथ, लेकिन कैसे? लेकिन तुमको जाना पड़ेगा। कहाँ? तुमको जाना पड़ेगा। कहाँ? नर्क में जाना पड़ेगा। नर्क में कहाँ? जब तुम्हारे बस की नहीं थी तुम्हारी गर्लफ्रेंड, वो ऐसे थोड़ी फंसा ले गया। इसके मतलब तुम्हारे अंदर क्षमता नहीं थी गर्लफ्रेंड को रखने के लिए। अब जो है मरने के बाद साले गर्लफ्रेंड रखोगे तुम? तू नहीं रखते बाबा। मुझसे जुबान मत लड़ाना। काली को चढ़ा दूंगा, काली को, अभी मर जाएगा तू जो है। चल एक घूंट और ले, एक घूंट और ले। साला, काली के रक्त पिला पिला के मारूंगा साले चोर यहाँ पर। जाएगा कि नहीं जाएगा? कुछ नहीं होगा। अरे तो गड़िया में लाठी डाल दे, कुछ ना होई, जो ना है तो। वो कुछ ना होई। अरे बाप रे, ऐसा ऐसा साले मिल गए। इधर आओ, सामने आओ, सामने आओ, सामने आओ। ओम काली नमः। कर क्या रहे हैं यहाँ पे? चलो, निकाल यहाँ से। आज के बाद अगर यहाँ दोबारा दर्शन दी ना, लड़के को परेशान किया, तो जला के राख कर दूंगा। अभी तो मुझे नहीं जानती। बम बम्बारा। आज तक ऐसे कोई राक्षस दुनिया में नहीं पैदा है जो बाबा भंडारा के सामने रुक सके। तुम्हारी क्या औकात है? तुम्हारे साथ जो गलत हुआ है वो मैं मानता हूँ, तुम्हारे साथ अन्याय हुआ है, लेकिन किसी को फर्जी परेशान करना ठीक नहीं है। तुम तो मर चुके हो ना, अब जाओ अपने स्थान पर। ओ सुनो ले ओ हमरे माई हाना, हे दुर्गा भवानी तू आवा ना। आज के बाद वापस मत आना। बाबा। हाँ। हम ठीक हो गए? बिल्कुल, बिल्कुल ठीक हो गए। अब तुम्हें कुछ होने वाला नहीं है बच्चा, कुछ नहीं होगा। यही बात है, तुमका हम 10 किलो लड्डू चढ़ाओ। बिल्कुल चढ़ावा बचवा, जाएगा पूरे गांव में जौन है लड्डू बांट दिया जा। और कुछ चाहिए बाबा? बाबा का केवल 5000 रुपया चाहिए, बाबा का कुछ ना चाहिए। जा। 5000 के बाद छोड़ा। हाँ। हम तुमको 10,000 देब, हम लावा, ठीक करे। लावा दिया, जल्दी दिया। यार, पैसे लागत है, भूल गए। जाओ, जाओ, कल आना, जल्दी जाओ, कल आना। ओ, है तो बाबा। लाओ, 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 लाओ। अरे सुमन लियो हमरे माई हना, यही पैसा से दरुआ जो पियाओ। दरुआ का बाबा? अरे भैरव का, भैरव का पियाओ, भैरव का पियाओ। जाओ, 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 तुम्हारा काम हो गया, जाओ, जाओ। जाओ, हे भगवान, आ जाओ, आज तो हम 20,000 रुपया कमाए ले आधा घंटा मा। आज लखपति बने के जाब घर मा, कुछ पता ना चले पावे केहू का कि बाबा लुटे रहा है। सोना लियो हमरे माई हो ना। सुना हे भैरो देवता हो ना, जब तू ऐसन सथवा देब्या हो ना, हमरे घर मा माला पानी हो ना। हे भैरवनाथ, ऐसे साथ दिया। अरे बाबा, राम राम। कल्याण हो बच्चा, कल्याण हो, कल्याण हो। बस, बस, बस। अरे बाबा। हाँ, बताओ बच्चा, क्या दिक्कत है? हम जाने बाबा कि तू बड़ा जाना माना आज बाबा है, जंगल में बैठल, बहुत बड़ा जंगल है बाबा तोहार, तो जहाँ देखा पूरा। अरे तो बाबा का चूतिया समझे, बाबा जाना न माना होते तो हियाँ होते? तोरे जैसे नालायक के तरह जौना गाँव में होते का? बाबा, तू तो बड़ा बड़ा धंधा करत बाबा, पूरे में तो भैंस है भैंस दिखात है। देखा जौन है, उ भैंस का हमरे ना देखा, उ हमार जौन है, पूरा परिवार है, समझा? उ हमार बिजनेस है। तू बतावा, कौने काम से आया है? नौटंकी ना बाबा, बतावा यहाँ। बाबा, हाँ। तुसे बहुत जरूरी काम है बाबा। जल्दी बोला, नहीं तो बस समय नहीं ना। हमरे हाथे के रेखा देख के बताया था कि हमरे कई मेहरारू हैं। हैं? कई मेहरारू हैं, कई मेहरारू देखा जा, कई मेहरारू टिकिया, कई मेहरारू कितना लड़का दर्जन बच्चा पैदा करिहे बाबा। अरे बाप रे। और अगर एक आध दूसरे से फंस जाए तो वहू बतावा बाबा। दूसरे से फंसे वाली मेहरारू? अरे बाबा, हमार का मतलब है बाबा, कौन हमरे लगे टिकिया है? चला, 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 पहले दक्षिणा, ओके बाद काम होई तोहार तो। तोहार दूसर बीमारी है, पहले दक्षिणा। सुन। अरे बाबा। अरे पहले काली माई का खुश करे का है। तू का खरीद लेब, हम इतना रुपया ला है, 500-500 हो गया बाबा, खरीद ले। दिक्कत ना ले बाबा, लेकिन बाबा पहले बता दे, तब पैसा मिली बाबा। एक हाथ में पैसा, दूसरे हाथ में सल्यूशन। बाबा, कितना? पैसा। 5000 के 10। 1 लाख, 1 लाख। जैसी चोट वैसी दवा, जितना दर्द उतना ही मजा। इतना पैसवा ले रहे बाबा, हमका लागल लूटइन वाला। अगर यहाँ रोना है तो निकलो यहाँ से। बाबा, 50,000 है बाबा। तुम क्या समझते हो ऐसे? अच्छा, अच्छा बाबा, लेकिन बाबा, हाँ। एकदम सही सही बताया। बिल्कुल सही बताएंगे। नहीं, बदनाम करके तुमका बीच बाजार में बीसन जूता पड़ी। मैं माफी चाहता हूँ, आप हमारे यहाँ से जाइए। अच्छा, बाबा, बाबा, बाबा। जाइए, जाइए, अरे बाबा, बाबा, अरे बाबा, जाइए यहाँ से। बाबा, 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 ओ सोना लियो हमारी माई हो ना, जावा तू बाबा का मजाक उड़ाउब्या हो ना, ना बाबा, मजाक नहीं। तोहरे घर में बाबा गिरी हो ना, तू रहब्या रड़ुआ हो ना। अरे बाबा, बाबा, जितना पैसा लेबा उतना पैसा दे बाबा। शराब दे दे, जिंदगी भर रड़ुए रहब्या। शराब बाबा ना दिया, जितना पैसा चाहे उतना पैसा ले बाबा, लेकिन बतावा कि हमरे लगे कई मेहरारू टिकिया, कितना हमरे लड़का बच्चा हो जाए। 1 लाख, बहुत बढ़िया, 1 लाख है, तुम्हारा काम निश्चित रूप से होई। बाबा, तुका हम खरीद लेब, लेकिन पहले बता दे कई मेहरारू है। गाँव में लेकिन किसी से बताना नहीं कि बाबा को हमने पैसा दिया है। ठीक बाबा। आओ। हाँ। बम, बम, बम मारा। काली, खींच के ला पूरा माली, खींच के ला पूरा रिकॉर्ड। कहाँ पे मेहरारू है, कितने बच्चे होंगे, कितने को रखेगा, कितने को छोड़ेगा, सब कुछ बता जल्दी से काली। मिल गया बच्चा। हाँ बाबा। तोहार मेहरारू कलुई है, आँखी बड़ी बड़ी है। तोहरे नसीब में कलुई मेहरारू, आँखी बड़ी बड़ी, रावण के बिटिया, रावण के बहन जाना था ना, सुपंखा जैसे तोहार मेहरारू है। लेकिन जाना था, टेंशन ना लिया, उ करोड़पति है, करोड़पति। बाबा। तोहरे जीवन काल में एक्के बियाह लिखा है, और अगर मेहरारू के देखभाल ना करबे हुआ तो दूसरन का होई, कहे कि उ रावण खानदान से है, ठीक है ना? अगर संभाल लेबा तो संभाल लेबा, नहीं तो बर्बाद होइ जाबे। बाबा। 12 बच्चा होइहैं तेरे, 12 बेटवा होइहैं, 12 बेटवा। 12 बेटवा? और ये बोल रे, का करबा एक दर्जन बाबा? अरे तो तोरे जब जो तोहरे नसीबिया में लिखा है, वही तो बतावत है जौन है कि हम पैदा करे हुआ है। चला ठीक है बाबा, लेकिन हमार काम होइ जाई ना? बिल्कुल होइ जाई। सब कहत रहे, "हमरा रड़ुआ मरबा, देखा, हमरे किस्मत में मेहरारू हमार लिखी रही बाबा।" अरे, तो हमरे बाबा बवंडर के रहते हुए तू रड़ुआ मर जा, तो हमार जिंदगी नाश जा। बाबा, राम राम, चला जाई बाबा। अच्छा, कल्याण हो। बहुत जल्दी शादी बियाह हो बाबा हमार। शादी के बाद जाने से मेहररुआ के लेके आया, दर्शन कराया जाया। ठीक है बाबा। सब नीक नीक होई। सोना लिया हमारी माई है ना। बाबा, ए बाबा, कहाँ है बाबा? बाबा, हमका लागत मेहररुआ कुछ कौनो करा धरा दे यार, हमरे बस मा नहीं ना यार। ऊ मेहररुआ हमार भागी जात का, ओका हम रोकित यार, लेकिन रुकत नहीं ना। पता लाग रहा एक पीपर के पेड़ है महाराज, और पता लागत कहूँ बाबा है पीपर के पेड़ के नीचे एक स्थान है, बैठा थी, और मिलत नहीं बाबा। जय हो काली, जय हो ब्रह्मा, जय हो विष्णु, जय हो महादेव, जय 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 हो महादेव, जय हो, जय हो बाबा, बाबा जय हो। कौन है, कौन है? दूरी से, दूरी से। हे बाबा, बहुत दूरी से आई तही ढूंढत खोजत तुका हियाँ। कहाँ से आ रहे हो? क्या नाम है तुम्हारा? अरे हमारा नाम है आकाश। बाप का नाम? पताल लोक। गांव कौन सा है? उछिन्नी पुरवा। अरे बाप रे, उछिन्नी का पुरवा, आज तक बम बम बोले। उछिन्नी पुरवा, उछिन्नी के पुरवा नाम है बाबा। तोरे सकलिए से पता चलता है बच्चा कि उछिन्नी के पुरवा से आवत है। तोरे सकल से पता चलता है बहुत परेशान है। तोहर माथे पर पता चलता है कि बहुत परेशान है ना। अरे बाबा, मेहरारू हमार कौनो बस मा हो गया, रुकत नहीं बाबा, भागी रुक जा, रुक जा, पहले हमका देखा दिया। हाँ बाबा, देखा। ओम भूत प्रेताय नमः। ओम जगन्नाथाय नमः। सुन ले तू हमरे काली हो न हो। आवा है दुर्गा भवानी हो न हो। बच्चा। हाँ बाबा। बच्चा, तुम्हारे ऊपर बहुत बड़ी संकट है, बहुत बड़ा ग्रह है तुमको। हाँ। तुम्हारी पहली समस्या जानते हो क्या है? हाँ बाबा। तुम्हारी मेहरारू किसी के साथ भागना चाहती है ना? हाँ, हाँ बाबा। अरे बम बम बोले, मेरे रहते हुए, बाबा अखंडी के रहते हुए तुम्हारा कोई भी बाल बांका नहीं कर सकता है बच्चे। बाबा। हाँ। काम हो जाए, बहुत बिल्कुल काम हो जाए, बिल्कुल। अरे, यही जंगलवा के चला आइन ऐसे ढूंढत ढूंढत। अरे, बिल्कुल, बहुत सही काम कर्या। हाँ। अरे, इतना बताइन सका, कहूँ ना मादरचोद का भोसड़ी वाले का मार चीर फाड़ डाई के यार। अरे, बिल्कुल बता सकता हूँ, तुम्हारे मेहरारू पर जिसने कराया है, सब बता दे रहा हूँ, सब बता दे रहा हूँ। बता देबे तो का सारे के चीर फाड़ डाउब मार। अरे रुको, 1 मिनट का समय दो हमें। हाँ। बम बम बोले। आकाश पाताल सब एक कर जाओगे का जाना। सुनो हमरी भवानी हो ना, सारा कष्ट लाई के बतावा हो ना। हमरे जजमान के संकट दूर करा। बता नहीं होगा, तुम्हारा काम नहीं होगा तो तुम हमें गाली दोगे बच्चा। बम बम भंडारा। तो काम हो जाए? बिल्कुल 100% काम हो जाए। अच्छा, अच्छा, अच्छा बाबा। अरे चला गए नारद जी बंसी के बजैया, जगत चला जाए, यहाँ केहू ना रहैया, जगत चला जाए। कल रात 12 बजे। हाँ, हाँ। कल रात 12 बज के 1 मिनट पश्चिम दिशा शमशान घाट के पास हम तुमको जो है अपने मेहरारू को लेकर हमारे साथ चलना पड़ेगा। अरे बाप रे बाप। पूरा काम हो जाएगा, सब सफा हो जाएगा। चलो कुछ दक्षिणा उक्षिणा हो तो दो और जाओ जुगाड़ करो सब। अच्छा, अच्छा बाबा, ले बाबा, ई 10,000 है, अपन सामान वामान मंगाई है सब। बिल्कुल। वाह, नाइस, नाइस, वेरी नाइस। बहुत बढ़िया बच्चा, जाओ आप, तुम्हारा कल्याण हो बच्चा। अच्छा, अच्छा बाबा। बिल्कुल कल्याण हो, कल्याण हो, तुम्हारे घर में रोज भंडारा हो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हे काली माई, नौकरी के करे, चाकरी के करे, गुलामी के करे, सबसे अच्छा काम बाबा का काम होत है। देखा था, 10,000 रुपया, एको मिनट नहीं लगा, 10,000 रुपया। हे माई, आज पहिला जलते माल जौन है चढ़ाउब आज एक बोतल जौन है। अगर यही हाल रही ना, इनके ससुर मेहरारू चाहे आवे चाहे ना आवे, लेकिन हमार मेहरारू जरूर आई। कमाई ली तो बताई, ताज पूरा जौन है इंडिया गेट बनवा न दीन अपने घर के सामने, तो हमहू अपने बाप ब्रिजलाल के पैदा नहीं। के चुप्पे रख ली, नहीं कस्टमर दूसर आवक समय होता है, बहुत लाइन लगी है बहन जौन है। बस माई यही तरह भेजे रहा बस, हमार कोटा फुल हो चाहिए। अरे चले गए, हाँ, अरे चले गए कृष्ण जी बंसी के बजैया। देखो भैया, ऐसे बाबा बबुल्ली से सब लोग सावधान रहिए, ऐसे बाबाओं के पास मत जाइए, अपनी बहन बेटियों को मत भेजिए वहाँ, नहीं तो समस्या समाधान ना होई, समस्या बढ़ जाई। अगर मेरी वीडियो आपको पसंद आई हो तो लाइक, शेयर और कमेंट में अपना नाम ना भूलें। धन्यवाद।